का हो भैया? हाँ? ई हमरे गाँव नाटे? तू के है? हाँ? अरे यार, हम 20 साल से हैरान रहे नहीं है, आवा ही दोबारा पे। तो हम पैदा ना भरे, उनसे पूछा। पैदा ना भरे? हमार पैदाइश ना हो तब से। तो का बता, बता फिर। का पूछते हैं? का है? यार, काहे करिया दिखाता है यार ये? ये नहीं पूछे का था? हाँ, नहीं से। ये तो यार बहुत करिया है। ये करिया पैदा न भरा है। चश्मो लगाए हमका लागत ना है ये यार। करिया है यो। नहीं, चश्मा लगाया, यही से करिया अच्छा, दिखाता हाँ, है। चश्मो लगाए। हमका दिखाता नहीं। हाँ। कहते यार, हमका अपने घरे जाए के रहने। घरे? हाँ। केकरे घरे जाबे? अपने घरा जाबे। अपने घरे? हाँ। अरे कहाँ बा भैया, तो आ घर। कहाँ बा? यही घर में गौना बा हमार। केकरी हियाँ है? केकरी हियाँ? अरे अबहिने त हम भुलावे भए न। भुलाइ गया है तो केकरी हियाँ बताइ दी तुम्हें जा। अरे अबहीं याद रहा, अबहिने भुलाता ही, हमका अपने घरे पहुँचा देता भाई। 25 साल बाद हम लौटा ही घरे। 25 साल? हाँ। तो कहाँ तुमका लइ जाई ठेल दी? केकरी हियाँ? केहू खिया ले चला पहुँचा दिया, हम घरा चीन्ह लेबे। चीन्ह लेबे? हाँ। ले चली वही नदियो में ठेल दी का? नदियो में का ठेल दे? अरे और ना का? तुमका नाम, गाँव कुछ पता ना, कहाँ ले चले? अरे यार, फिर का कहते, पता तो लाग यही गौना में घर आया। ये तो आ गाँव ना बाटे। आगे जा। वह उनसे पूछ ले, वह उनसे जा। कैसे? वह वहाँ खड़ा जा। जा भाई जा, हियाँ तू आ। केहू देखात होत ना एने है यार। चलो बाद में देखो। ए भैया, ए, यार, हाँ? यही गौना मा घर आ यार, भुला नहीं यार। कौने गौना में? यही गौना मा। कौन गाँव आई? यार, अबहीं हमका याद रहा, भुलाई गया ही हम। कैसे भुलाई गए? यार, हम 25 साल होइ गए हमका हेराने यार, हमका मिलत ना आया यार, देखा ये निशानी यहाँ यार हमारे। ई तो निशान हमरे भैया के लागत है। तू हाँ? किया है? हम यार तहा भैये हो फिर। हमार भैया है? हाँ। लेकिन उनके दाढ़ी ओढ़ी नहीं रही, तोरे दाढ़ी है। अरे दाढ़ी आइ गया तो का करी अब हम? कैसे आइ गया? अब यार 25 साल बाद दाढ़ी ना आए। अच्छा, अच्छा। चला फिर हमका तो अपने घर पहुँचावा, चला। भैया है तू हमरे? हाँ। चला फिर। ये अपने घर आ सामनवा वाला। कुछ याद आवा? घरा चेंज होइ गया है। चेंज होइ गया है, विकास होता है यहाँ जैसे तू गा है। तो आप पता हुआ है? दवाई वाई सुंघाए दे रहा होए केहू। ए भैया, हियाँ आवता। हाँ, का बाटे? केका पकड़ के लेके आवता है? आदमी है। आदमी है? हाँ, तो हाँ, आदमी है, यहाँ, यहाँ है। लेके आओ, पकड़ के देखी। आवा, चला। आराम से देखिया। या देखा, या। ये हमार आदमी है? हाँ। ये हमार आदमी ना है। ये नहीं है तो आज आदमी। नहीं, इनका केहू पकड़ है, दूसर पकड़ के लेके आया है। ये ना है। वाह, वहीं दुकानिया पूछत रहे हैं आपन घरा और गौना। तो पागल हो गल हन, का कहते हैं, आई गया है, ये हमार आदमी ना है। अब चीन्हा अपन, देखा कैसे है। हमका तू पहचानती ना आया? तू के है? अरे हम गए रहिन कमाए, तो हमका का कहते बंगाल में केहू बेच दे रहा। अच्छा। हाँ, तो वहीं हम का कहते रही ना, तो हमारा दिमाग सही भा, तो हम आवा ही। तू ही नहीं, हाँ? हम तो जानी केहू और आटे। अब वहीं कहीं पहचानो, देख ला निशनवा, या। जब हमका रही ना, तो हमका का कहते कि सही कहता है, मैं नहीं पहचानी, सही कहता है। पहचान नहीं पावत यहाँ, अपन आदमी नहीं पहचान। ई बतावा, हाँ। कै गदेल रहे तोरे? रुका, अपन चश्मा लगा ली, जादुई चश्मा जा, तब बता पाऊंगा। लगावा। गदेला एको ना रहे। तीन गदेला होई गा है तोरे। तीन गदेला होई गए? हाँ। अहो यार, हम तो रहबो ना अबे, 25 साल में तीन गदेला होई गए। का जानता तू? गदेलवा के गए हैं? अब हमका का पता के गए हैं? शादी तुमसे भया, गदेला दूसरे कोई? शादी त ना कैली का दोबारा? अब का जनी, हमका ना पता, पूछ ले। शादी कैलू दोबारा? हाँ, तो इतना दिन बाद आवत ह तो का करी हम? बैठी रही ऐसे नहीं? कहाँ था आदमी फिर? कमाए गा है। कमाए गा है? हाँ। अब तहा कोनो काम नहीं, तू जा। अरे तो हम हुआँ का कहते, हमका मुर्गा बना ले रहे हैं, का करी हम? तो हम का करी? उड़ के भाग नहीं आ पाया? उड़ के नहीं आ पाए, उनका मुर्गा बनाए के आए हैं। अच्छा। हाँ। तब 20 साल बाद अब यहाँ तू। बता, बता। तो चला। का करी अब हम? तो ई बतावा, हाँ। कैसे आया? कैसे आए हैं? अरे यार, कैसे आए? ऐसे, ऐसे आए ना, का कही, सड़किया पर से। हाँ। अच्छा। हुआं से कैसे आया, जहाँ तुमका मुर्गो बनाए रहे? कैसे तू आदमी बन्या है? अरे देखा, सुना, बंगाल में रही ना, तो उ हमका बेच दे रहिस है। अच्छा। और बेच दे तो उ हमका कबो मुर्गा बनाए दिए, कबो बकरा बनाए दिए। हाँ। नंबर नहीं हुआ कबो तो आए? कौन नंबर? कटाई के? हाँ? और का? नाही तो पैक कर देते रहे हमका घरा में। अच्छा। हाँ। तब फिर कैसे आया है? तो हम ओका कहिन कि हमहू थोड़ जदुइया सिखाई द्या। कहाँ रहा, तोहार नंबरवा नहीं लाग। हमार नंबर ना लाग और ओसे जादूगरनिया से एक दिन हम पूछे है कि का कहते हैं कि जदुइया हमहू सिखाई द्या। तो? तो उ जदुइया कही तुमका मुर्गा बनावे सिखाओ। हाँ। हाँ, और बकरा बनावे सिखाए दे। अच्छा। तो वो दुई जने रहे हैं। हाँ। हम कहे, "चला ठीक है, आज इनका मुर्गा बना दे, उनका कल बकरा बना दे।" हाँ। और का बनावे, बना दे। हाँ। आज सब खाए ले। हाँ। हाँ। अच्छा। खाए ले उनका, तो हम चला आए। चला ठीक है। हाँ। 20 साल बाद आवत है तुम्हारे। हाँ। कि 22 साल? होई गो, होई जौन भा होई। चला ठीक है। ज्यादा बोलो, ज्यादा तू बोलत है ना? का ज्यादा बोलते ही? अरे, मऊ मुर्गा बना दे भाई तो का? मुर्गा बनउबे? हाँ। बना के दिखावा। अब भाई बना दे मुर्गा, तो हम ओका फिर जादू जान ना पाई तो एक मुर्गा। काम कर तू। हाँ। अब तू यहाँ निकल जा। काहे का? जा, जहाँ से आया वहीं जा तू। हाँ। हाँ, तोहार कौनो काम नहीं है। तो यार, फिर कैसे हमार घर आता ही जो? तोहार घर आटे, तोहार कौन भरोसा, कबो केहू के मुर्गा बनाए देबे, कबो बकरा बनाए देबे, कबो का बनाए दिया, तोहार कुछ पता है? नाही बनाउब ना, मुर्गा ना बनाउब केहू का। हाँ, अब का तो है? अरे यार, रहा दिया, ढेर दिन बाद लौटा ही। अरे तो लौटा है तो ऐसे, ऐसे बनाए देबे सबका मुर्गा बकरी? बता, बता। तो का करी, जाई के रही? जा, जा, जा। ई तो रहे दिया, रहे दिया, रुका रहा। हाँ। अबे धान ओन काटे के परा है। हाँ? धान ओन काटे के परा है। और धान ओन कटाए ल्या, पिटाए ल्या, ओकरे बाद जा, जा तू। का लखत आए मुँह हमका? हम धान काटे आई। का करे आया? अरे तो 25 साल बाद हम यहाँ भुलाए के आवा ही यार, तो भुलाए के आया तो का करे भुलाए के आया? या कुछ पता नहीं रहता। वो अपन घर दुआर भूल जाते। अब आई तो हम हुआं पूछी नहीं, तो गौने के नामो ना याद आन हमका। गौने चेंज होइ गया है। अच्छा। और का? चला ठीक है, धान उन कटिए जाया था। पानी नहीं मंगावा यार, प्यास लाग गया है। का करबे पानी तू? पीबे पानी है। भूले नहीं पानी पिए का? पानी पिए क्यों भूलत है? अरे घर दुआर तो भूल गया, का पानी पिए के नहीं भूल सकता है? घर दुआर पानी क्यों, खाना पानी भूल जात है? चश्मा कैसे टूट गया? ये माँ यार, चश्मा रहन, जादू ही बनाए रही का चश्मा। ई बतावा। हाँ। पैसा वैसा लाया कि ना कुछ? पैसा? अरे 20 साल के, 22 साल के बाद लौटा है, कुछ पैसा वैसा लाया है? अरे यार, हमार तबीयत पानी केहू नहीं पूछा था, पैसा के पूछा था, हाँ? पैसवा रहे सब पूछा जाए, समझे? पैसा, पैसा पूछा जात है? और का जानता है तू? हम इसे कमाए गए रहे ना, हाँ। नहीं पैसा वैसा लाया, पैसा रहबे नहीं बा जेबी में को। काहे खर्चा हो गया था पैसवा पे? अरे तो खर्चा हो गया, मोबाइल ले ले, कपड़ा ले ले, ओकरे बाद और एमू एमू ईटा उटा गिरवाए है, घर बनवावे के रहा। कहाँ से ईटवा गिरा है? अरे भट्ठा से मंगाए रहे, और कहाँ से? हम जाने ऊपर से गिरा है। यार तू हमका का का पैसा पूछा था, देखा था पूरा गाँव देखा आया यार हम। यार पूरा गाँव जौन देखा आया हमका। देखा आया है, केहू किडनी चोर तो नहीं आया है? हाँ? और का जानता है तू? यहाँ बहुत किडनी चोर निकल रहे हैं, दो चार जने मारो गाँव। तुमका पता है कि ना, कि हमरे वजह से बच गया तू, समझे? का भागत है? अब कौनो दिक्कत नहीं ना, बैठा रहा। काहे का? अरे हम यही कौनो दिक्कत नहीं ना, बता दे, माँ भाई हैं, आया 22 साल से लौट के। यार गौना वाले के देख ले, देखा था कितने जने आया, देखा है? हाँ, वो तो देखते हैं, ढेर जने आया है। केहू हमसे पूछिस ना, लेकिन आए कि कहाँ रहा भैया अभी तक? तुका केहू जनबे नहीं करे तो का पूछिए? यार जब हम गए तब केहू पैदे ना आया हरा में। 22 साल हो गए, 22 साल के यहाँ केहू दिखाता है तुका? हमारी नहीं 25-30 साल के। हम छोड़ के रहे जब तू गए रहा। पानी और ये मंगावा यार। भाभी, पानी पियासा है ये। तू का टुकुर टुकुर लखतिया? ये लागत है मामी ही का? हाँ। अबहीं कहीं पहचाने तू? हाँ, ये मामी है ना? हाँ। हाँ। ले पानी है, पी लिया। थू, थू। का दिया पनिया पिएगा? अब जौन है वह दिए। यार नमक आ। और का, जौन है वह दिए। ऊख कटिन नहीं है तो गुड़ कहाँ से मिले? ऊख ना कटिया है? नहीं अबे। अरे तो नमक दीन जात पानी पिए, जौन आदमी कहे ना नमक चाट के पानी पियता है। तो ठीक तो है। हाँ ठीक है। तो का ऐसन चाहबे करी? पैसे वैसे दे होते तो भाई आवत। पैसे वैसे है नहीं तोरे पास एको। का लाया बैगिया में? एमा किताब या है। का करबे किताबिया तू? जौन जादू सिखावत रहे ना, हाँ। वो किताब एमा बा। अच्छा। लागत है कौनो किताबियो चुरा ले। बहुत सही है। अरे तो मंत्रवा जाए, केहू के मुर्गा बना देब ना, फिर बनाओ भुलाई जाते हैं। पहले तू खुदे बन के दिखावा। हाँ? बन के दिखाई? हाँ। तो का मुर्गा नहीं बन के दिखाए पाई? या। ई कौन मुर्गा है? तो? ई तो हमहू बन जाई। बना? लेकिन हम बनब ना। तो मुर्गा नहीं बना। बचपन में बनत रहे, जब पढ़त रहे कक्षा 4 में, तो गुरुजी बनवावत रहे। चला ठीक है, बाबू कहाँ है? बाबू कहाँ, खेते। और सब कहाँ गए? और क्या? और केहू है रहा बा? और हाँ, एक जने गाँव छेगड़ी चरावता। छेगड़ी चरावता है? और का? चला ठीक है, फिर अब हम रहबे अब। कब तक रहबे? अब हम अपने घरे आवा यही, जब तक का हमार सबने सेवा पाती करा। सेवा पाती होई तो है? तो? इनसे पूछा कुछ पैसे से लेके आवा कि इनका सेवा चाहिए करे का। कितना कमाना है? 25 करोड़ रुपये कमा रहे। का होई गे? रस्तों में सब लूट ले। इनके देखी का का लेके आए हैं बैग में, देखा नहीं। तू ही बचा खाली बस? कैसे बच गया तू? अरे मौक लुटाइन वाला रहे लेकिन बच। इनका हियाँ रोकब खतरा है। या ये कपड़वा टाइम पहनी रही ने। या हबे बचाई कपड़वा, या देखा। के के आई कपड़वा? हमरे रहन है। जब यहाँ पहन गई न है, ये पहन गई न है। याद है? का जानी हम, हमका का पता इतने दिन के बाद होई गए। जब यार मेहररुए नहीं पहचानत है यार, तो का मतलब है? ए भैया, यार चाकू लेके आवा बाटेन। का करत चक्कुइया से? जेका मुर्गा बना दी, काट दी थे। हाँ। काट खाए दी बनाई के। इनका हियाँ रोकब खतरा है। का? चाकू को लेके टहरा था, पता नहीं के के मूड़ी काट लिया, इनके भरोसा है कोनो? हमका लागत है कि किडनी चोर के, किडनी काट, मतलब निकाले के उद्देश्य से निकला रहे का? नाही यार। हमका लागत है तू ये करबे करत रहे। नाही, सुना। हाँ। जब हुआ का कहते हम मंत्रवा सीख ले ना, जादुआ, तो जेका मुर्गा बना दी ना, ओका मुर्गा बना दी, भाग पौवन के बनाए के, ओकर बाद ओका काट के खा लेत रहे। तुहूँ बना रहे मुर्गा? हम नहीं बनाई मुर्गा। हाँ। अरे तो हम मुर्गा बनत रही तो का कहते हैं, फिर हट जात रही ना। हाँ। अच्छा। हाँ। चला ठीक है, रख दे। एका रखा, ई चाकू जादू से बनाए ही। हाँ, अगर केहू दूसर चाकू चलाए ना, तो ओकर हाथ करिए। चला रखा। हाँ, ले। तो रहबे कि जाबे फिर? अब रहब की? रहबे? हाँ। चला फिर धान उन काटे का। चला धान कटवाया। जदुइया से काट दिया धान वो। हाँ, तो काट दे, एक दिन में कस करिए। चला फिर पैसा वैसा जदुइया से इकट्ठा कर ले। पैसा जादू से इकट्ठा ना होता है। तब के 10 होता है? हाँ। चश्मा लगा, लगाई देखी हमका देखात है। एका चश्मा तू ना लगाऊ। अगर तू लगा लेबू ना, तो सब तुका का कहते, केहू कपड़ा ना पहने, सब नंगा दिखाई।